कब से बैठाए हो प्रधान? कब से? छुरिया ना टूट गया है। अरे भाई, तोहार सुबेरवा छुरिया टूट गवा, पंचर होत है। अपना खाली दिन भर घूमत हैं, यह होटल से वह होटल करत हैं, काम ना करे कहावन है एक्को ठू। आए जइहें घरे तो खटिया कर तुरिहैं। और हमें बताई गए हैं कि चली जाओ खेतों, दुनिया भर काम रहत है घरे। का बड़बड़ात हो? भाग जाना, एक करछुलिया खोस दिया मुँहा में। हाँ। तो हम मार दे पर लुकनवा पिचना होइ जाई। पिचना होइ जाई। दिमाग खराब है। ई बताओ। का बताई? खेतवा में यहाँ भाई दोनों मिला गोहूँ बटोरा से, तू भी पंचायत करत ही, एका कुल जल्दी से ना काम खतम कई के और जाओ खेते में यहाँ गोहूँ बटोरो। हाँ, ज्यादा दिमाग ना खराब करो, ठीक है? दुनिया भर घरे काम रहत है कि नाहीं रहत है? कुल काम खतम होइ जाई तब जाबे। और तू काउ करत हो? हम काउ करी थे? हाँ। हम बहुत कुछ करी थे भाई। बहुत कुछ करत हो, खाली ये होटले वोटले घूमत हो बस, और कुछ नाहीं करत हो। इलेक्शन लग जाएगा है, अगर हम अपन प्रधनिये खाली ये लड़िहैं, घर का काम ना देखिहैं, मजूर लगाई दियो तब। जनता कहीं अपने तरफ ना खींचब तो वोट क्या दई दी भाई? अरे तो दुई चार दिन का काम है, कई लियो तब जाओ खींचो जनता का अपने वर। असल में यह बात ये है कि हम होइ गए हैं सुकुवार आदमी। तो सुकुवार होइ गए हो है ना? हाँ। तो हमहू सुकुवार होइ गए हैं। नाहीं तो मेहरारू के यहाँ मेहनत करे के पड़ी भाई। अच्छा, अब आदमी ना करे के पड़ी मेहनत। आदमी देखो ऐसा है कि जब राजनीति में यहाँ उतर जात है तो बहुत सुकुवार होइ जात है। तब राजनीति ना करो। तोहरे कहे से ना हम राजनीति छोड़ देबे हो। एक काम करो। कौनो काम हम ना करब, ठीक है? जाओ। जाई? हाँ, दिमाग ना खराब करो ज्यादा। अबे ज्यादा मोड़ सरकाई पर तो मार पीट देबे। मार पीट देबो? और का? मने इतना कमो करी था, मारी देबो, आय? हम कुछ नाहीं जाने थे, वही कुल अगर आई है तो टाइम से खाना और पानी दई दिहो। सुबेरवे से ना बटोरत हमें खेते में, यहाँ गयू नाहीं है। तो तुहका जाए के चाही ना, देखे के चाही, उन्हन दोनों मिला छटुआर ही, तुहका नहीं देखे के चाही, घूमत हो अपना। तो भाई हम बताएं तुहका कि हम राजनीति करी थे। राजनीति करत हैं। अब जाई थे मौजा में। जाओ मौजा में। ए भाभी, हमें खाना दे दियो। खाना दे दी? तब? यह देखो, हलो। लियो, लियो। ई मछिया वाला हम ना खाबे, माछी मरी। तो ई के धई के गा है? अब हमें का पता? तू ही सुबेरवा खाए गए हो, कहा तो हमें का पता? अच्छा, मैं दूसरा खाना नहीं यक्का लइके जाओ और हौदी में डाल के और थरिया धोए के लइके आओ, तब खाना मिली। हम थरिया उरिया ना धोई, या धोवा हम खाना दियो हमने। यम्मे नाहीं मिली, ठीक है, बहुत मेहनत लागत है धोए, तोरे लोग दिन भर इहे करत हो खाली बस। तो मैंने खाना नहीं देबो? जाओ धोए लाओ। इतना घाम में गोहूँ बटोर के आए नहीं। जाओ एका धोए लाओ थरिया, तब दियब खाना। हम ना धोई, हमें हम खाना दियो। चला जाओ ना, झपड़िया दे बब्बा, गुस्सा लागी तो। नहीं, हम दियो हमें खाना। नहीं जाबो तू? नहीं। ये नरियात है हमसे हो, नरियात है। अबे भैया आएंगे तो बताइए। जाओ, जाओ, भैया यहाँ बताइए, भैयो बड़ा लायकदार है, तुहूँ बहुत लायकदार हो। दिन भर खाए खाए बर्तन फेंके रही हैं। हे भौजाई। का हो भैया? तोहरे लगे आए ना, थोरे काम रहा। कवन काम हमरे लगे लाग गए तुहार? हमरे गोहूँ दावा जात। तो चली दवाई ली का? ना, दवाई ना लियो, आपन पल्लिया दे देती तनी भर। पल्ली हमरे ना है भैया। अरे काहे झूठ बोलत ही भौजाई, हम अपने आँखी से देखेन तोहरे पल्ली है भाई। कहिया तू देख लियो हमरे पल्ली कहाँ है? अब हमरे अभी गोहूँ वहूँ दाई नाहीं गया है भैया, अभी पल्ली वल्ली खरीद के ना आया है। अरे जवन बोरावा के सियत रही वही दिना भाई खूब भारी एक रहा। ऊ ना दे पाई भैया। ई काहे भौजाई? लई जाओ, अब छेद होइ जात है, 20 बोरा सियन है, तब जाके एक ठो तैयार भवा है, ठीक है? अरे नाहीं छेद होई, काहे परेशान? नाही, हम ना दियबे। अरे दे दो भौजाई। चला जाओ, दिमाग ना खराब करो भैया। पल्ली ना देबो? ना दियबे हम। मने ओमान कैसे छेद होइ जाए, हम हिसाब किताब से बिछाइब ना। नाही, हर सली हम बनाई थे, हर सली हमार खराब होइ जात है। मतलब छेद होइ जाए, कोई ओमान ना देबो? नाही। तो एक काम करो ना भौजाई। हाँ। एक पैकेट खरीद लाओ फेयरोला वाली। ये का करे? और वही पल्ली में बढ़िया से लगाए दो भाई, ओकरे दाग ना लागे। तो चला जाओ, यहाँ बकवास हमसे ना करो, ठीक? हम काम करे दियो अरे आपन। ठीक है भाई, रहबो गाँव में, यहाँ तो कहियो ना कहियो काम तो लगबे करी। नहीं, तो से हमार कौनो काम नहीं लागत है, ठीक है? हर साल अभी तब के लइके गए रहे हो, पल्ली फाड़ के लाके दे गए हो है। हमार पल्ली लइके आए रहे, तोरे घर वाले वैसे रख लीन, नाहीं दीन, हम कहिया हो? कहिया? अब तू रहे दे भौजाई, तू लड़े के मूड में। हाँ, लड़े के मूड में हन। इन्हें दे दी, अब ये लइ जाए, आराम से आपन काम कइ लिया, हमार फाटे चाहे चीटे। ओकरे बाद में हमरे हर साल खरीद के आवत है पल्ली, इतना मेहनत कइ के हम पल्ली बनाइत है, ऐसा दे दी, हम ना दियब केहू पल्ली वल्ली अब। का बताई? अरे बाप। बाबूलाल, मेहरारू के साथ छाटे जात हो का हो? ई बताओ मैं प्रधान। हाँ। तोरे घाम वाम लागत रहा? अब घाम तो लगता है, तब्बे तो असिस्टेंट लइके घूमित है। अरे काहे नाहीं भाई, तो हम मेहरारू के साया तोहरे नियाई थोड़ी हन कि भैया मेहरारून के कपड़ा छटबे। उ बाल्टिया टारत रहन हम, ठीक है, हाथ गोड़ धोवे ओकरा। अच्छा, अच्छा, छाता इनके ऊपर ना रखो यार भाई, हमरे ऊपर रखो, इधर आओ। हाँ, इधर खड़ा रहो। अरे कौनो दिक्कत ना है, हमरे घाम उतना नाहीं लागत प्रधान। जैसे हम तोहरे लगे आए ना। हाँ। संझा के हमार दामा जाई गोहूँ। हाँ? तो हम का करी? तो तुमका औसा पकड़ावे के भाई, जानत हो कि राजनीति से हमें फुर्सत नाहीं है। मने तोहार गोहूँ दावा जाई और तुही ना रहबे तो गोहूँ कैसे दाई जाई? वाह लियो, अब देखो हमें काम नाहीं रहत है भाई, दुनिया भर प्रचार प्रसार करे के रहत है। तो प्रचार प्रसार करे के तो अमान हम का कह सके थे प्रधान? आखिर खड़ियावा के भाई, तोहरे सब तो कहि के खड़ियायो। तो तू जीत ना पइबो। जीत ना पइबे? मने ई काहे हो? ना जीत पइबो प्रधान। कवन कमी है? कहो लिख के दे दी यार, तोहार तो हर चीज बात बतंगड़ सब ठीक है, हाँ, हाँ, हाँ। लेकिन तोहरे मेहरारू के बात एकदम तीर निहाय लागत है। वो ओकरे बाती पे यहाँ कोई कहे, अब ये एक वोट के तो बात छोड़ दे यार, तोका मांगे कोई ऐसे आग ना दी। मने ई काहे, का होइगा हो? का होइगा? हाँ। अरे गएन हा पल्ली मांगे यार। तो? गोहूँ हमार दावा जात रहा। हाँ, तो लइ ले चाह रहा, हमार संझा गोहूँ दावा जाई। लइ ले चाहत रहा, बेइज्जत कइ दिहिन यार, भगाए दिहिन, कहीं ना देबे। तब सझवे तू मांगत रहे होबो ना? हाँ। तो संझा के हमार दावा जी, तब कहाँ तू का दे दे? संझा खरती थोड़ी कहत रहन प्रधान। अब्बे तू बतिये बात में कहे भैया कि हमें संझा काम रहा। बे, हम ओका थोड़ी कही थे संझा काम रहा यार। हाँ। संझवे के मांगे गया ना, हाँ। अरे चलो भाई, हाथ जोड़ी थे, प्रधनिया जब खड़ा करवायो है, तब प्रचार प्रसार ना करब, तो आखिर वोटवा हमें के दी हो? वो बात तो मने सही है। प्रधान बन गए, तो प्रधनिया के खेई? के खेई? दहिना हाथ हो ना हमार। देखो प्रधान, कहाई में करे में बहुत फर्क होता है, ठीक है? जब तोहरे यहाँ मांगे हमें पल्ली ना मिला, तो प्रधानी हम खेब यार। अरे गलती कई दिन हुई, अब जाए उन्हें हम समझाए दी थे, परेशान ना हो, पल्ली जाए के दोपहरे में यहाँ अपन काम निपकाए लिहो, हाँ? अब हम जाई थे घरे बताए दी थे। अब तोहार बात है, प्रधान ने बताई थे कि हम दुआरे से भगाए दी। अरे परेशान ना हो भैया, अच्छा नमस्कार, हाँ? चलो ठीक। चलो भैया, वो पंचायतिया देख लियो वाला तो। अब बंद कर लो भैया, घरे पहुंच गए ना है, अब नाहीं जरूरत है छाता के। छाता लेके तू चलत हव? अब भाई घाम लाग जाए, प्रधान जी होई, कहूँ करिया होई जाए, तब मेहरारू पसंद न करिए तो वोट कहाँ दे हैं? ठीक है। हाँ, कुल तो देखे पड़त है। हाँ, हाँ, सही है। अब मौके के भाई प्रधान बने वाले हैं तो थोड़े हैंडसम लागे के चाहिए ना। अच्छा, हाँ। तो मने राजनीति करत हो कि हुआँ छिनरई करे जात हो? छिनरई नाहीं करीत है। हाँ। लेकिन अब मेहररुए जौन आदमी ठीक रहत हैं, चेहरा मोहरा ठीक रहत है, देखे में यहाँ उन्हीं के लंग दौड़त ही। तो देखावे तू जात हो। अब जौन तू समझ लो भाई, वोटवा हम्मे लिए के, चाहे जौने मेर के, चाहे छिनरई के लिए के, और चाहे वैसे दे दिए। ठीक है। ये का हो? प्रधान जी, सैलरिया दिया जाए। सैलरिया? हाँ, छतवा तानी था। हाँ, हाँ, छतवा ताना तो ओका तो हम जनते हैं। अब जैसे इन्हें रखे हैं 1000 रुपया। अच्छा। हाँ। मने वस्तु नाहीं चल पाते, 1000 रुपया वो फूकत हो। असल में यह जानन ना है कि 15 दिन पर 1000 दिया रहा थे, अब 14 दिन होइ गए, आज 15 दिन पर ये रुपया मांगी नहीं। तब दियो। अबही पैसा निकाले ना है बैंक से। आए? तो प्रधान जी बेर बेर तोहे लगा थोड़ी दौड़ का है, हमहू काम करे का, आगे घर के हमें काम रहता है और तो चलिए कुछ काम करी हमहू। ठीक है, घर के जाओ काम करो बाबू, जब कल आइबे तुमका बुलावे तो तुमका पैसा दे घर खर्चा कम है, हम चाहे पैसा हो गई। नहीं रखे हो? हम कहाँ रखे ही? अरे जौन दिहन ना 500 माँ के दे दो, 500 रुपया काम चलावे। खर्च होई गए ना है। खर्च होई गए? हाँ। तो चलो भैया हम आइब काल दिया, आए? ठीक है, और का? हाँ, हाँ। तो कल यहाँ के याद रखे हो? याद है, याद है। हाँ, तब जाई। ना याद रही तब कहाँ का करे हम? छाता तनवाई चलत है। भाई वो गरीब दुखिया है, वहू गाड़ी घुसुक जात है, हमरो घुसुक जात है। ठीक है, और का? अब बातें बतकही करबो कि पानी पंत पूछबो भाई, घामे बतासे सायन है। जाइत है, ले आइत है, और का? हाँ, जाओ जल्दी। दिन भर घूम घूम खाली पानी पिए रहत है तुमका। वाह लियो, बड़बड़ावा करत ही तू बुढ़ियवन कतिन, प्रधान के कौनो इज्जत ही नाहीं है। अरे अबही नाहीं हन प्रधान, आवे वाले समय में यहाँ प्रधान होइ जाम ना, तब नौकर रख लेम नौकर, तुका काहे ना परी हो। बड़ा टाइम लागत है भाई, गोड़े में यहाँ जाता बाने चल नाहीं जात है। बोलो ना ज्यादा तो ठीक है। बोलो ना, बतावत हूँ। बाबूलाल आए रहे। हमहू तो उनके घरे गए रहा। तू का करे गए रहे हो? अरे ऐसे काम रहा, बताओ तू का करे आए रहा? आए रहे पल्ली मांगे। हाँ, हाँ, तो? तो नाई दिहन। तो काहे नाई दिहो है, तो शिकायत करत रहा? उनसे शिकायत करे लागे। हाँ भाई, शिकायत तो करते रहा। पल्ली मांगे आवा रहा तो तू का दे दिया चाहत रहा? अच्छा, हर साल हम मर मर के सीत है और दइ दीत है, बस फार के लावत है, दइ जात है। हम ना दिया पल्ली वल्ली, ठीक है? केउ हाँ हाँ ना भरा करो तू। जैसे उनके हमसे काम लागा करत है, हमार उनसे काम लागा करत है। अब तू पल्ली दिहा होतिउ, तो मैं गोहूँ यहाँ अउसा ना लगौते। अउसा लगाओ चाहे ना लगाओ, तू नहीं चलबो का मने? हम कहाँ जाए पाए भाई, अब मैं टाइम ना है। हाँ, तुमका टाइम ना है, दूसरे से कहो कि चले लगावे आए, तो हम पल्ली वल्ली ना दे पाए। पल्ली काहे ना दे पइबो तू? वैसे ना दे पाए, दिमाग ना खराब करा करो। तब जाए तो अपने व्यवहारी में बुलाए लाए भाई। जाए अपने व्यवहारी में बुलाए लाए। हमें टाइम ना है, हमरे आशा में यह ना रहो कि फलाने जी दमावे। तो दमावे नहीं जाबो। हम ना जाए पाई। तो रहे दो, गोहूँ परा रहे दो वहीं। अब वह दक्षिण डीहवा पे यहाँ जाए के एक ठो पंचायत देखे के है। तो? हाँ, तो झगड़ा होइ गए भाई, जाए के हमें फैसला करवावे। तो दुई मेहरारू में कौन में झगड़ा होइ गए? सास पतुआ हूँ। तो तू झगड़ा छुड़ावे गए रहे हो? हाँ, खाना बनावे खातिर झगड़ा होइ गया है। तब बनवाए हो? अब हम जा बनवावे? तब छुड़ावे गए रहे हो झगड़ा बने वही कहूँ। गए ना है, जाए खाए। जाए का है, जौन मन कहे तौन करो, केउ हाँ हाँ ना भरा करो बस। अब मूड ना खाओ, जाओ खाना निकारो, जाओ। जाओ खाना निकारो, खाई ली है, पानी पी ली है, बस फिर चल दी है। तब अब हमार भाई राजनीति वाला काम गोहूँ आहूँ दबाई लो, तब जाओ राजनीति करे, ठीक है? मूड ना सनकाओ। भैया, काव करत हव? जाए बाहरी जाए थे, खाना बनावे थे। तनी हमार गोहूँ दवावे क है, तो अउसा लगावे क रहा, लगवाए देते हो। तो तोहरे आदमी कहाँ गए? हमरे आदमी घामे में नाई जाए पावते, उनके घाम लागत है बहुत। ये तो उनके घाम लागत है, तो हमरे नाई घाम लागत है। अरे, अब तू दूध वूध बेचत हव, तो तोहरे घाम ना लागत होई, तू सधि गयो है। हमरे तो घाम लागत है भाई। घाम लागत है? अरे, हमार लगवाई दिहो, दवाई दिहो। तो अपने आदमी का कह दो ना। कही तो है कि हमरे आदमी घाम लागत है, तो यही से खेतवा ना आई जइहैं। अच्छा, तो खाना पानी बनाए खाए ली, तब बाद में लगवाई सके थे। मने कटबो तो नाही? नाही, नाही काटब। हाँ, लगवाई देबो ना? हाँ, लगवाई देबे। तोहरे आदमी कहा प्रधानी लड़त है। हाँ, लड़त हैं तो यही से तो सुकुवार होई गए हैं। तब सुकुवार हो गए तो हम लोग का कौनो फायदा मिली आपका अउसा लगवाए? ओ देखाओ, मने फायदा ना मिली, गउँवे खुए अगर कुछ काम करवाए रहबो तो तोहार फायदा होई। अब देखो, छपरा का घर है, है कि नाहीं है? कॉलोनी दइ दी है, गैस वैस उकरवाई दी है, अब चूल्हा पे खाना बनावत हो, इतने घामे से आवत हो तब। हाँ। तो ठीक है, और का, अब हम बात बनाए खाए ली, तब आई, तब लगवाई दिया। तो जल्दी बनाए खाए लियो, हाँ भैया। ठीक, ठीक है। हाँ। ठीक, ठीक। मने कटेउ ना। नहीं, नहीं कटबे। हम जाए थे घरे आए। ठीक, ठीक। का भाई भाभी, खाना काहे नहीं दिए का? खानवा काहे नहीं दिहन? हाँ। दिन भर खात है, छोड़ छोड़ थरिया भागत है, तो के दिन भर धोई? अरे कमवा तो करत है, गवा रहा, डांट बटोरा रहा, हमें गवा बताइस कि ते मैया की खनवे नहीं दी भाभी। कहन जाओ थरिया धोए लाओ, आओ खाना दी, तब वो नाई सुने, चला गए खेते। अरे थरिया धोए पावत हुई, वो तो बड़ा है। नहीं, ये तो बड़ा है, तोहरे लोग कुछ नहीं कह पावत हो, दिन भर खाली खाए पावत हो। अरे तो मने खनवा काहे ना देबो, दिन भर डांट बटोरा गया है। तो एहसान करे है। अरे एहसान न करे तो कि तो गाड़ा करो, कि तो पहिरावा करो। 20 बार तोहरा ही लोग खात अपना जाते नहीं वो बटोरा आने कहीं हमरे सबका पठे रहा थी। चिल्लाओ ना ज्यादा हियाँ आके, ठीक है? तो खनवा दियो का, हम नहीं चिल्लाबे। नहीं चिल्लाबे। खनवा निकाल के दियो का? जा हुआँ से थरिया निकाल के लेके आओ तब देत है। जा निकाल ला भैया, मन माजा रखा है। हाँ, रखा है। हाँ, निकाल। आ जाए, निकाल के लाई। लड़त है आई के। दियो खनवा, हम बरंदो में बैठा है। हाँ, बैठा रहो, तू बड़का दादा बना हो ना। अब नाई देर हुआ था, लइका हो ना, हमें गोबर पाथे जाए के। लाओ खनवा दियो, लो। लाओ दियो, लाओ। और छोड़े के नाई चाहिए खाना, ठीक है? अरे तनी और दे दियो खनवा। तनिक भर ना दिया, अब इतना खाए लो, फिर दोबारा आयो लइ लिहो, ठीक है? ना, तब दोबारा हम ना लिए आइबे, हुआँ लाइक देख परी। का भाई? हुआँ लाइक देख परी दोबारा। मने तोहार नौकर वोकर होई का? दिन भर दौड़ाए रहा था। मने तो हम तोहार नौकर हुए, वहाँ खेते में इतना डांट बटोरे। ना, ये जबान लड़ा ला के पकड़ के कनवा ऐंठ दिया, बना लेके जाओ, खाओ, खाना छोड़ दिया था तब नहीं। बनावत बनावत नाई लागत है। का हो, तोहरे दिना भर खाते रहत हो? दिना भर का खाई, तभी डांट बटोर के आन, तब है ना मांगन, तब भगाए दीन। भगाए दीन? तब। के भगाई दिया? भाभी। दिमाग खराब है, मने वो भगाइन तो ना होई। भगाए दीन, कहिन हम खाना ना दिए निकाल के, खाए लू जाओ निकाल के। तो चलो, अब हम उनसे मिले थे, तू कहाँ रहे हो? डठवा बटोरा रहनी, पल्ले ढो ढो लेबो कि डठवा चलबो दमइबो? अब दमावे हम ना जाए पाइब, जैसे पंचायत है संझा के यहाँ जाए के हम्मे आए। हाँ। हाँ, वह उन्हें बाबूलाल का कहि दिहन है। और चिरकोली के यहाँ तोहरे भाभी कहत रही कि कहन है, सभे मिलके दाए लियो। ठीक है, और का, जइहें तो दाए लिया जाई। जइहें कैसे ना हो, पैसा लेहें कि हराम के जइहें। अच्छा, मोटर के लगे फोन लगाए तो जल्दी आवे। हाँ, हाँ, हम ट्रैक्टर वाले कह दी थे, ओके टेंशन ना लियो, जब पहुँच जाई तो हम फोन लगाई देब कि खेते में यहाँ सब पहुँचो। हाँ, हाँ। अब्बे हम उनके खबर ली थे कि खाना नाहीं काहे के दीन। हाँ, ठीक है। अरे आने बोलने तो दीन कि तो खनवा नाहीं दिया रहे, काहे कि बर्तनवा नाहीं माजा है। अच्छा, अच्छा। हाँ। चलो ठीक है, अब्बे हम पूछी थे, परेशान ना हो। खाए पी लेव, आराम कर लेव, आए थक गए होई। भैया से कह दिया गया, बुझी मरबो करी। तो एक चूड़ी आऊ चढ़ावे के चाहिए, बोलबे ना करे तू। तब तू बोलबे ना कियो, तब का बोली? अरे तोरे बोले कुछ दूसर है, हम बोलबे तो ना मनिहैं हमरे बतिया। और तुम्हें कहिए कि लड़का है, ओका कहीं हुई तब कहिए सी। चलो अब की बोल दिया जाए। हाँ, अब की बोल दे, जो कहूँ कुछ बोले, जुड़ती नहीं, एक दो बात बढ़ाए के बोला करो। ठीक है। दिन भर कामे से छुट्टी नाहीं मिलत, एको मिनट कितनी आराम कइ लियो। का हरदम ते बड़बड़ावा करत हिस, हम समझ नाहीं पाई थे बतिया। तुहका तो खाली घूमे का कौनो चीज से मतलब है नाहीं, और बतावत हो बड़बड़ावा करी थे। बतावत ही हम घूमित। तब का करत हो तू? अब भाई इलेक्शन लड़ा हन तो उतना चले फिरे के परी ना। चले फिरे के परी बतावत है। चलो वो सब बात छोड़ो, ये बताओ। का? जब कुल डाँठ बटोर के आए रहा तब तुमसे खाना मांगी, तब तू खाना काहे नाहीं दिहू? खाना काहे नाहीं दिहा? हाँ। ये तनक ली है, वो हम छोड़ दी हैं। और थरिया दिन भर जुठारे रहा थी, नहीं बताओ हम कितना बार माजी। तब तू का करे करती हो? खाली बनाए खवावत हो, बाहर के काम रहत है, उन्हीं कुल देखत है। अब्बे बाहर के काम करे के पड़े, तब जौन ब्यूटी बनाए के घर मा काम कइ लेती हो, तब समझ में आई। बोलो ना ज्यादा, ठीक है? घरहू में कम काम नाहीं रहत है। बहुत काम रहत है। चार ठो भैंस लायक बांधे हो, ओकरे बाद घर का इतना कुल काम, कोनो कमवे नाहीं है। तब भैंसी के तू का करत हू? नादा सानी करत हू, और ओकरे बाद में गोबर पाथी आवत हू, तो खाना बनाए खवावत हू। ओकर कोनो काम ना होए? होए काम, हम मानित है काम होए, लेकिन खेतिया के उन्हीं कुल तो देखत है। तो सबसे ज्यादा मेहनत तो खेतिया में रहत है। वतना बड़ा बड़ा है, कुल आग लड़त हिन घरे, ठीक है? तहार कायदा कानून है वही लायक तब लड़त है। खाना मांगी ना खाना दे देती, बात खतम हो जात। अब लड़का है तो उतना तो छोड़बे करी। छोड़बे करी तो कौनो जरूरी कि हरदम खावे करे? जहाँ से घूम के आई हैं तुरंत खाही में लपटियाए जइहैं। अब खाब ना निहारो, नहीं तो मार दे, बस मुँह पाछे हुई जाई अब। तब तू ही रहा करो घरे, तू ही देखा करो, हम तो एक दिन छोड़ छाड़ के चले जाबी है मेर रही तो। चली जाब। हाँ। अब लाइट ना, एक काम करो, जाओ बियान ले आओ, तनी भराऊ को तो बहुत तेज घाम लाग गा। वह देखो, अपना यहाँ तो एक एक टिटिम्मा बतइहैं। तू का करबो तब? का करबो तब? टिटिम्मे करे खरती तू का लाए ने 4-5 लाख लगाए के। मने ब्याह शादी में यहाँ भरताल नाहीं लागत है, वैसे ही न ले आए हैं। भर्ती लगाए ने तब आए हुए, तब काम करो। अरे आओ दादा। लेओ महाराजा बन के आयो, हमको दे। हमको। हमको। बैठ जाओ, तुम बैठ जाओ। थका लाग जात है। जब कुछ करते हो ना तब थका लागत है, कुछ करते हो तब का हुआ? अरे बाप रे। तो कैसे करो तो? अरे ठीक है। ठीक है? हाँ। ठीक तो रहता है। वो सब बेनवा ना हौक मिली। तकिया वकिया एक ठो बनाए डारो तो ठिकाई जाए। तकिया बनाए ही तो वह वहीं रखा है। ले आई? नहीं न लाओ, रहाई दियो भाव को। बाबूलाल, अरे का करत हो, घर ही में निकरो तनिक भार। चलो। कहाँ चली? चलो, हमार गोहुआ ना दवाइबो? मने खरीदे वरीदे ही हमें का? खरीदे ना ही, वो बतावत रहे कि उन्हें कहा है। कहा न तो यही मेर कहा जात है कि चलो। तब चलो भैया। एक बात बताई दी? हाँ, बताओ। देखो, आराम से अगर बातचीत करबो तो काम धंधा चाहे जैसे कराई तो लेबो। आरामे से करी थे। चलो, हमार गोहुआ दवाई दियो। अब गर्ज है, देखो, गर्ज है ना, म्याऊं म्याऊं करत हूँ। अब ताना बोली ना मारो, ठीक है? बोली ताना नाई मारी थे, वही दिन तोरे हम पल्ली मांगे गए ना, ऐसा लागत है अमृत मांगी थे भाई तोसे हम, नहीं तो और धन दौलत लिखाई लेबे। तो यही सलिया तो खाली नाई दिहन है। तो कौने सलिया तू दिहु आखिर? तोरे मालिक हमसे मांग मांग ले ले जात रहे, अब तनी भर कमाए धमाए लागे है तब आए हुए वहाँ वो बनी। कुछ नाई बनी ही, चलो। तोहरे मुँह पर तो कसम से बताई थे कि हम एक अंगुर ऐसे ना घुसकी। ना घुसकबो? हाँ, तो तोहरे मुँह पर ना घुसका भाई, तू चाहे जितनी बड़ी अपने आप में है तो पर रहो। कुल मिलाए के बात ईमान है प्रधान के। मैं हमसे कह के गिरा, हाँ, हमार उनका बैठत है। हमरे कहे न चलो, उनके कहे चलो। वो नहीं तो कही ना, तब्बे आए ना तोरे लगे, ना हम अइबे ना करी। हाँ, तो का करे अइबो भाई, वो लायक तू कमाओ ना कि है कि कोई दुआरे पे जाए लायक रहो। हे, इतना बेकार काम नाहीं करी, चले क हो तो चलो, नहीं तो कोनो बात ना है, ठीक है? यहाँ अब धमकी हाँ, ना सुनाओ। धमकी ना आए, बताइ दे, यक्कौ नीक काम बताइ दो कि गाँव में है तो क्या हो? कवन नीक काम नाहीं करे? तोहार कर्म सब यह है, कहूँ इनके यहाँ झगड़ा लड़ाओ, कहूँ उनके यहाँ लड़ाओ। देखो, हम तुझसे बकवास ना कर पाए भाई, ना अब हो जाए लड़ाई। अब प्रधान के काम है, तो जाओ अपने घरे चुपाई मार के, ना खेते में है, चलो। दुनिया के परपंच हमें ना बताओ, ठीक है? खेते में आवे को तो आओ, ट्रैक्टर पहुँच गया है। हाँ, तो चलो, चलो। हाँ। हुआँ लागत है इनका सभे गुलाम है, पहुँचत ही है, चला हो। अब बोले तनिक भर वही ना है, प्रधानिन बन जाए तब तो और ना फूले समय। हे भैया। हाँ। चलो ट्रैक्टरवा आइगा खेतवा में। अरे अबहीं ही घमोन चल दिया जाए। अरे भैया बतावत रहा कि टाइम नाई है। हाँ। तो हम कहन हमार दाई दो तब जाओ कहूँ दूसरे जगह ही। अरे तो भाई खाना पीना खा ले, तनिक आराम कर ले दो। अरे आराम आराम ना करो भैया, चलो बाद में आराम कर लिहो। अच्छा ठीक है, चलो। हाँ, आओ जल्दी से, हाँ, आए। चलो, चलो, आए। तो हियाँ का करत हौ? ट्रैक्टर वाले का गोरी थे और का करी थे? आवा ना। ट्रैक्टरवा बहिना। बे, हम इतना टाइम ना है भौजाई, हम जाई थे घरे, बस। अरे नाहीं भैया, हे पकड़ो, पकड़ो भाई, चला जाइए ना, जाओ भैया। अरे तोहार आधा आधा घंटा से 3 घंटा हुआँ बैठ के गोरेन है, हम ना अब रुक पाए, ठीक है, हम बाजार जाए। अरे उते हुई, उ रस्ता में रहा। कहाँ तोहरन के रस्ता ना है, रहा था भाई, हम ना रुक पाए, देखो कहाँ देखात है, दूर दूर तक कहूँ अरे वहाँ हुआँ जौन देखात ना है, वहाँ हुआँ कोनवा पे यहाँ सीधा देखो। हाँ। वही ट्रैक्टरवा कहे हम आवत है। अरे यार, उ दावत है, उ शरबत पियरे वाला हुआ, हमें चूतिया बनावत है। हाँ, तोहार दिमाग खराब हो, शरबत पियरे वाला हुआ, दूर है, देखात ना है सही से। हाँ, हाँ। अरे भैया, ना इतना तेज चिल्लाओ, देखो, दवाई ले दियो। ये सब है सत्यार, और हमें काम है, मैं बाजार जाए। नहीं भैया, रुक जा, अरे चला जाबो तो हमार गहुआ ना दाई मालकिन जाई। हमारे खबहा रखे ही, ले जाओ, एक सब्जी बनाइ लो, एक दिन ना लायो। अरे यार प्रधान, तू तो एकदम यार मिटा जात। तोका सब्जी से तो मतलब है? हाँ, तो ले जाओ, माटी गोबर खवाए दे यार, खबहा खवाई है, वो खबहा के सब्जी। मने खबहा ना नीक लागत है, कोहड़ा दे दियो। हाँ, ठीक है, ले लो ना, आलू ले लिहो, कोनो दिक्कत ना है। एक काम करी थे, अपने मेहरुआ और लड़कवन के यहाँ सबका बटोर के ना लाई थे, तोहरन घरा बैठाए दिया। तो एक दिन खाए ले, कहूँ घट जाए। हाँ, एक दिन ना, एक हफ्ता खाई जब तक दो बार वो बाजार ना लागे दो साल। ना, तो एक हफ्ता ना खवाए पाए भाई। तो हम बाजार जाए। अरे नहीं भैया, अरे, अरे मान जाओ बे। अरे नहीं, सबका लई चलो, बैठाओ, परेशान ना हो भैया, गरुआत हो। का करी, कचुआ है तोरे सब, भाई, बलइबे ना करे ट्रैक्टर भाई। अरे अब कहे हन, जाओ तू रखो, वहाँ खेतवा में जाबो, चार आदमी और खड़िया और रस्तवा में। मैं यहाँ बुला लेके आओ, ये सब चिल्लात हो तो भगाई दियो, केहू ना रखो को। देखे तोरे घर का एक एक आदमी जौन है ना, एकदम फेटारा है, फेटारा। भैया, हम ई बात सुन के ना रह अरे, पाए। अरे, अरे, वो छोट लड़का है, ओकरे तरफ से हम माफी मांग ली था। जाओ, जाओ, जाओ। चलो, चलो भैया, तुम। अब बाबू के यहाँ गुटखा पानी खवाए रहा। तब? जाओ, तुम ले जाओ, ले जाओ। अब हम आई थे ट्रैक्टरवा आवे। तोहार मेहरारू बहुत बड़ी नागिन ही प्रधान, बताए देत हम, ठीक है? तोहरे मुँह पर चला आयन है, ना इनके मुँह पर तो हम हिलित ना घर से। हमरे मुँह ताका करो बाबू, जाओ, जाओ, चलो भैया। अरे हुआँ चल के का करी दादा, हम पूजा करी, तू चल, हम प्रधान के लगा खड़ा। चलो पल्ली उल्ली बिछवाओ तो लिख। का यार प्रधान, तू तो अपने घर के तोहार चली तो गोबर बहु है यार। अब जाना तो हम भाई राजनीति करी। चिल्लात देखत हौ। ये का 100-50 ज्यादा दे दियो। हाँ, ठीक है। नहीं तो बहुत बड़बड़ाई, जितना करिए ना, उससे ज्यादा बड़बड़ाई। ई तो वही तोहार कुल परा है भाई, कहती चलो हुआँ दमावे। कवन मेर भैया बटोरे रहे हो? भाभी बटोरे ना, ना। चलो हो, बटोरे सोरे रहे, चलो भागो घरे अपने अपने। हाँ, अब और का करब, हियाँ बेगारी कहूँ एक आध घंटा। नाहीं भैया, ये चार ठो बाटा हम धई देत है उठा के, नहीं तोहरो लोग धरवाई लियो। यहाँ सब पड़े है वही। अरे भाई, तोहार एक तो दमावे चला आयन है, ओकरे बाद में का उठवाए खन धरवाई ली, बटुरवाई तोहार डांट, ओकरे बाद दमाई। अरे, ये दुई चार ठुर बाटा लाओ, धई दिया जा, चार मनई है, होई जाई। तोहार काम हमें नीक नाहीं लागत है, ठीक है? अरे ना बोलो भैया, चलो। पूरा दिने बर्बाद करवाए दे हुआँ। ये का कुल ही धई दियो, धई दियो, चलो जल्दी धरवाओ। चलो फट से रखो। हम भाई सब कहीं ना पाइब, ठीक है? चलो दुई चार ठो ऐसे रखवाए देते, ओकरे बाद ढो अपन रखो, हवाई ट्रैक्टर तो दवाई लियो फट देना, हम चला जाबे। ना भैया, उठाओ, उठाओ बाबू। रिसियाव ना। ले, खत्म हो गया, चिल्लात रहे हो। अरे चिल्लात रहन, लेकिन ये सब कौनो होए बेगारी हुआ, आधा घंटा का, 10 मिनट का होत कहूँ, पूरा दिन का ना होत भाई, बर्बाद कराए देते हैं। हम ना अरे भैया, तोहरे कौनो काम रही तो हमहू सुन लिया। दिन भर का काम सुन लेबो, वह पल्ली मांगेंगे ना, हम मांगे ना आए दे। अरे दादा, चलो ठीक है। हाँ, हुआँ कहती तोहार कौनो काम रही, सबसे ज्यादा तू ही चिल्लात है, या भैया आइन, उन्हों काम होई, वो तो नाई कहत है कुछ। अरे उन्हें कौनो काम नाई होई, लेकिन हमें काम है भाई। अरे वो दूध बेचत हन ना, और काम होई, ठीक है? हाँ, तो अब सोच ले, यहाँ दूसरे के तुका नाई बिलगात है, अब उनका दूध बताओ लगावे के जाई? आप बताए भैया, हम भाई, और ट्रैक्टरवो तो नहीं आवा भाई। अरे आइ जाए भैया, टेंशन ना लियो। इनके ट्रैक्टर के चक्कर में रहा जाई तो ऐसे जावा जाई मीठ, ठीक है? आओ। तोहर खेत बारी, वो सब दूध दही सब बेकार हो जाई, और हमार जात हो, जाए थे। अरे ना चढ़ाओ भैया। बोल लो, ओकरे बाद में भैया जाए थे, मैं टाइम होत है। बैठ जाओ, 10 मिनट बैठ जाओ, और 10 मिनट से ज्यादा अब लाग तो हम भाग जाओ। पल्ली वल्ली फैलवाई दो तब तक। कहाँ? ई खेतवा में। पल्लियो फैलवाई? आई फैलवाई दो भैया, ये देखो तो हमरे छोट छोट देवर हैं, वो अपना अइबे नाई करे हैं। ये तो ट्रैक्टर वो ले तो पल्ली का कर बटो। मर्द प्रधानी लड़त हैं तो वह राजनीति करत हैं घूम घूम, हियाँ हमरे आने लागत है कि तनख्वाह है पहिया। अरे उनके घाम लागत है भैया, वो और हमरे सब पराठित होई ना, हमरे के घाम नाई लागत, हम करिया होई जाए, हमरे सब ना हुआ बे। अरे तू नाई जान पावत हो, चिल्लात हो। अपने मर्द के निहाय दूसरे के दर्द का जानो। दादा, चलो पल्लिया ला बिछावा जा, जाओ ले आओ उठाए के पल्लिया। लाओ पल्लिया लाओ। बिछा के बैठो, आवत हुई ट्रैक्टरवा, काहे में पानी वानी लेके आई था, पियो खाओ। अरे हाँ, काहे ना भाई, यहाँ अब सरहा पकवान बनाए हो ना। अरे अब पकौड़ी ठंडा वंडा कुल मंगाई दीत है। ठंडा मंगाई देबो रे, नल से पानी मिल जाए तो बहुत है। लाओ, ये बिछावा जाए और कहाँ? बिछाओ। अब ले पकड़ो। पकड़ो, तोहरे सब हुआँ हूड़ आए हो यार, प्रधान के पूरे घरा भर यक्कई मेर। अरे तो का करा जाए? का करबो भैया, वह प्रधानी लड़े, तोहरे सब बड़ा हो जाए, तोहरे सब विधायकी हो, एमएलए के ऊ लड़े हो। अरे अब सोच जाओ भैया, ये आलम। गधा, हाँ, होए तो गए, एक ठो भूसा के तरे बिछाई दे बस। चलो, रहाई तो बुड़ी जाए, ओकरे बाद अब ट्रैक्टरवा आई तब। रहाई तो ऊपर ट्रैक्टरवा आई, तो यही पहिया तो ऊपर जाई। ठीक है, ठीक। अरे यार, ढेला धई दे यही पा। अब ये छाए बा, बैठो भैया, हैं? अरे, अब तू तो कहबो लेटो ही, मैं यहाँ चौतरा लगवाई है। बैठो तो अब्बे आई ट्रैक्टरवा और ठंडा उंडा मंगाई था, पियो खाओ। अरे आओ बैठा जाए बाबू, ना इनका उड़ा करी, हमरे सब ऐसे वो बना रहा हो, बैठो। अरे राम हो, बताओ, ऐसे पेड़ो अब कौन लगवाए हैं प्रधान? वाह, देखो, एक जने अंगौछा झुलावत आवत हैं। अब्बे मनई सब भाग जइहें ना, तब अब्बे ये दाई लिहें अकेले, जौन खेत में मन नाई लागत है। रुक जाओ, हम आई थे, जौन तू अंगौछा झुलावत हो। वहीं रुको, वहीं रुको। का हुए हो? रुको तो बताई, ऊपर चलो। आओ। खेत में देखत हो? हाँ, देखित है। मनई इंतजार करत ही, अब्बे चला जाइए, जाओ ट्रैक्टरो बोलाए लाओ, कौन मेर तू बोलावत हो? कहाँ चला जइहैं? अपने अपने घरे चला जइहैं। चला जइहैं, कहूँ अकतई परा है, आवत है। जाओ तब तुही समझाओ, गोहूँ ना दाई गए तो हमहूँ ना रुकब एको मिनट खेते। सब जे है जे धमकिया दियत हव, आखिर हम यहाँ सत्यार हाथ पे हाथ धरे बैठा हन। हाथ पे हाथ। फोन लगाए हन, फोन लगाए हन, ठीक है, ये प्रधनिया जीत जाए दियो, और ट्रैक्टर टाली ले लिया अपना, थ्रेसर ले लिया अपन दामो, और भूसा टाली से ढोए के घरे रखो। अब्बे चला जइहैं, उनके लोग अकतान हइन। जाओ तू गाड़ी ले लो, जाओ देखो कहाँ दावत है। अब सी जाई थे हम। हाँ। अब ओका बलाए के सथवे लेके आए, तू परेशान ना हो। ठीक। बहुत हम कचाई गए। हाँ, जल्दी आए वहाँ। ठीक है, ठीक। तोहले तू कौनो मेर फुसलाए रहो। हाँ, ठीक है। देखो, आदमी गुस्सा नहीं है। हाँ। रोको भैया, रोको तो। क्या लग गया हो तो प्रधान? आओ भैया यार। ये बताओ, कब से बैठा है प्रधान? कब से? छुरिया ना टूट गया है। अरे भाई, तोहार सुबेरवा छुरिया टूट गवा, पंचर होत है, का का इनके होत है, हमरे नहीं समझ में आवत। वह तो हमरो नहीं समझ में आवत है भैया। अरे, जब गए न तब यार दावत रहे दूसरे के। वह देखो, साफ है, साफ झूठ बोलत हैं। झूठ काहे बोल रहा है? वह हँसी आवत है इनके। अरे, अब गलती किया है तो हँसबे करिए, कौनो मेर अपन कमी छुपाओ। ये देखो, प्रधान का खूंटा निहायत गए, चढ़ के बैठा है वो पहाड़। अब गड़िया वड़िया कहाँ धया आयो? गड़िया धया है ना दूसरे दुकाने पे यहाँ। ठीक करे उनके साथे, चला नहीं दूसरे जगह चला जाता। अरे, ठीक का किहिन भाई? अरे, ठीक किहिन नहीं भैया, यार, सझवा भरे में, रतियो भरे में ना उते। दोपहर से हम यहाँ बैठाए हैं, खोपड़ी खराब किया है, प्रधानी लड़त है, अब प्रधान ना है तभी हाल किया है, प्रधानी जी जे है तब तो ये 6 महीना बाद मिली है। बेइज्जत ना करो, बेइज्जत ना करो भैया, चलो लगाओ, लगाओ हो। लगाओ भैया। चलो भैया। हाँ। लगाओ यार, दाई जाए फट दे यार, हम। माजर कइ दिहिस एकदम, बहुत दिमाग खराब कइ दिहिस। बे यार, तोहार काम वैसे है प्रधान। हमार काम का वैसे है यार, अब लइ लेब ट्रैक्टर, प्रधानी जीतइ दियो, ट्रैक्टर लइ लेब, इनके सबके भरोसा थोड़ी रहब हो। हाँ, तो अब हमरे सबके गटई काट के ट्रैक्टर लिया। चलो, बतुआए ना बाझो, लगवाओ जल्दी से। हाँ, खोलो। अब नहीं देर होत है। देर होत काहे ना भैया, वो आदमी खड़ा है। अरे अइबो यार प्रधान हियाँ लगावे। अरे हमार स्टेटस खराब होइ जाए भाई, कपड़ा लत्ता पहिरे, नेतागिरी आदमी ना है, वो सब कइ पइहैं यार। अरे यार तोहरे कपड़ा लत्ता खाली है, हमरे सब का हियाँ बोरा पहिने हन यार, हमहू तो कपड़ा पहिने हन। तू का करती वर्दी लाए ना, परेशान ना हो, इनका वर्दी लाए के हो। हाँ ठीक है, लाई। दावा है। तू ना लगेबे प्रधान? अरे यार, हम मने प्रधानी लड़ी थे, ऊपर जाबे ट्रैक्टर पे खड़ा हुआ है। अरे यार, अपने खेते में कवन प्रधानी लड़त हो यार? आदमी कहिए प्रधान के कौनो इज्जत ही ना है। आपन खेत हो चाहे दूसरे खेत हो, प्रधान के चले के चाही सब तरफा। चले के चाही? हाँ, और का? अरे मिट जाबो, मिट जाबो यही चलावे के चक्कर में। हेलो, दे दियो। हेलो, ए, लियो, बदलो। परेशान ना हो भाई, संझा के यहाँ 500 रुपया खट से दिया। अरे तोहार वह तो चलत है प्रधान। भाई है पैसा तब का कहो? हाँ, हाँ, दे दियो दादा। जाई नहीं, गर्दा वर्दा लाग जाई तब। हाँ ठीक है, जाओ, तोहार खेत हो तो तोहे गर्दवे लागी, दिमाग खराब करे हो। अरे उनके जान ना गर्दा ना लागी, उन्हें खरती ले ले मेहरून वाला फेयर लवली, ओकरे बाद में है चिकनी माटी, अब बढ़िया से हंसाऊ ना प्रधान, ठीक है? और उन्हें लीपो सही तो वैसा है। हे भैया। का? अरे उतरो, जाए दियो इन्हें। हम ना उतरब भाई। का करबो तू बैठ के? हमें पहले देहे पैसा तब हम उतरब। काहे के हो बाबूलाल? प्रधान खोपड़ी ना खराब करे हमार। खोपड़ी का खराब करी थे हो? पैसा लाओ, फट दिलाओ। केस पैसा तुमका? ई ट्रैक्टर हिली ना ऐसे जब तक हमें पैसवा ना दे देबो। अरे चल भैया, घरा ले लिहे पैसवा। हम यही चाहे, हमरे पिए के टाइम होइ गवा है, दारू पिए के टाइम है, अब हम खून पी लिया प्रधान का। अरे यहाँ फैक्ट्री खुला है दारू का यार, घरे चलो दे देबे, इत्मीनान से जाए के पियो खायो। तो ले जा, इनके हिम्मत हो, ट्रैक्टर ले जा, हम लेके अरे भैया, चलो हम 500 रुपया दे दे भैया, चलो हमें साथे रहा हमेशा। अरे साथे ना यार, प्रधान के दमान है, ये बताओ, ये थ्रेसर के तो का भैया, प्रधान के ट्रैक्टर हमारा ट्रैक्टर होए। तोहार होए ना? हाँ। तो हमें पैसा इनसे लेके भाई के थ्रेसर में लगाए। ओ देखो उनका फोन आ फोन आवत है, ट्रैक्टर प्रधान चुपाई मार के 1000 रुपया दे दियो। तो एक काम करो भैया, एक अपने साथे लिया रहा, 1000 का है, 2-3 हजार ही कमाई लिया करिए, उसा उसा लगाई तो। हाँ, तो हम उनके साथ, तोहरे साथे हम चली थे, तू पैसवा देबो कि नाहीं देबो? चलो हम पहुँचाई दी थे तोहरे घरे। पहुँचाए ना, तू चलो भैया, तोहरे साथे औसा लगाई बा, प्रधान वोट मांगे, हमरे घरे ना आयो। अरे तोहरे घरे ना आइब और का हो, हमार काम भवा, चलो। तू करवाए होतो तो भी थोड़ी ऐसे कहा। अरे तो हुआँ बैठ के कैमरा चलाए, खींच खींच देखत है, अठिलात है मेहरवन निहाय। देखे के परत है, राजनीति करो तो जान पाओ। अब तो पार्टी बदल ली है ना? बदल लिहो। अब पार्टी बदल गवा हमार प्रधान। अब जाइत है यार, हम गोहूँ दवाइब। हाँ। और ओकरे बाद में जब तोहार इलेक्शन आ जाए, तब ईटा गारा कहूँ दियो, वोटवे डाले ना, जाब जाओ। अरे ना जाए तो भाई जीत जा तो वो तो ना दिए भाई, कॉलोनियो ना दिए ना तुमको। तू अगारो भैया, चलो, हम ही बैठ के जाइत, हाँ, जाओ। जाओ, जाओ। आओ तो इधर आओ, गोहूँ भरो। हाँ, आए बड़के प्रधान बना, ना दियो पैसा, खसकाओ भैया हो। स्टार्ट ही ना होता इनका ट्रैक्टर, इन्हों लागत है लोचे वाले आदमी हैं। हाँ, चलो।